अरे आवा हो जल्दी जल्दी, लेट हो। आवत है यार मास्टर, तू तो गाड़ी में डंडा कइ देहे हमार, जल्दी आ। हाँ, जेकरे दुआरे जा, तू तो गाड़ी में डंडा डाल देता। अरे तो ठीक है, चलत तो है ये है, निकट पड़ा है तो चलब है ये। चला जल्दी। चला। नहीं, एकदम चले जा यार। चला अगवा ही न कड़वा पे रुका तो पूछ लीन जाए भाई। चला हो, साइकिलिया में हम नहीं भरे का यार? अरे यही हो का? का जानी कैसे भरत है तू? ठीक, चलवा पूछा तो। हाँ। कसो काका? तोका काका देखात ही? अरे यार, काका तो देखात है। तो कैसे नान के लड़के काका देखात ही? अच्छा बच्चा, चला ठीक है, कहा थे भुल्लन किहाँ जाए क्या है यार? हाँ, आगे से लेफ्ट ले ले। भुल्लन किहाँ? हाँ। भुल्लन लिखा है चोखन यार। चोखन, देखा? हाँ, हाँ, वो चोखन किहाँ जाए क्या है यार? वो आगे से लेफ्ट ले ले। लेफ्ट ले ले। चला तू आज ने बराती चलता ही। हमार थोड़ी ना है, हम अरे यार, एक ठो हमरे पास घुनघुना वाला काम बा। ना, ना, हम आवा। आज तो गए यार, टाइम से पहुँची आए। आ गया? हाँ। चला। कब बोलावा घरे वाले, देखा आवा। बोलावा घरा के केहू। कसो दादा? हाँ भैया। अरे आवा, ये देखा भैया, हाँ, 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 आई गए। और? जय राम। जय राम, जय राम, जय राम भैया। और मास्टर? और सब बढ़िया है। और सब बढ़िया है? हाँ। और कोनो दिक्कत तो नहीं नहीं है? नहीं, दिक्कत नहीं भई, यही है, तनी रोडिया ओडिया तोहार खराब रहा, नहीं, अब समय लग गवा। अच्छा, और 2 बजे के साई लिखाए रहे, इतना देर कइ दिया? अरे, तो और जगह ऑर्डर रहा, नहीं, अकेल थोड़ी है। अच्छा। 12 बजे हुआँ छुट्टी पाए है, आए, नहाए, धोए, कपड़ा पहिरे, बस तुरंत भगा आवत है। चला ठीक है, आई गया, कोनो बात नहीं, देर सवेर शादी ब्याह में होते ही रहत है। चला ठीक है, तनिका पूजा उजा करवावा जल्दी। हाँ, एक पूजा उजा और प्रोग्राम चालू कराई जल्दी। हाँ, प्रोग्राम चालू करावा जाए। ले आवा कुर्सी उर्सी, वहाँ पर सेट कर लेना है कतब भरे में। अच्छा। हाँ, पूजा करावा। ठीक है। बतावा, नहीं सब इतना लेट करता है तो जल्दी पुजवाओ मास्टर। दक्षिणा उक्षिणा दे दिया। लेकिन खूब बजावत चले, हमरे बेटवा के बरातिया है। हाँ, खूब ले बजावत भैया, पाओ। हाँ। अरे, ई का दे दिया? हाँ। अबे और देबै ना, अबे तो शुरुआत पहले करे ना। अरे, शुरुआत का शुरू होते ही है। अब शुरुआत करे खूब। चाहत रहा। हाँ, तो 500 के बजाय हम 1000 दे देब ना। मास्टर, फिर ले, उठाई दे, उठाई दे। चला, एक बार तगड़ा बजाओ। चालू करो हो, चालू करो। ए बुआ। हाँ। हम नाचे के मन कहत है। नहीं, अपने बियाह में नहीं नाचते। हाँ, तो नाच ले, एको दिन नाचे नहीं, सबके बियाह में हम नाची थी। आओ काका, फिर अपने बियाह में नाचत तो अच्छा लागी। अरे आया बराती सो खूब नाच्या। ऐसे देखा हुआँ बराती में नाचे लागा, नहीं डीजे बाजे लागा, नाचे लागा। जानता है, नाचे से बेइज्जती होत है, बरात वापस करवा दे। देखो नहीं दीदी, ये तो। रुका तो बाबू। आई तो बाबू। या देखा था इनका नाचत है, पगलाई गया का? कहाँ गए लोग, बुलावा। अरे नाती, अपने बियाहे बराती में नहीं नाचा जाता है। अरे बंद कर, बंद कर भैया, बंद कर, बंद करा। पहले तू रुका, पहले रुका। यहाँ तू। अरे यार, तू ही बता, पागल ओगल होइ गया है का? का भवा? अरे तोहार इहे चाल रही तो तोहार बियाहवा न होई, सब टूट जाई। चुप रहा यार, चुप रहा। चलो तू बैठा चुपचाप हियाँ। अपने बियाह में बताए कि अपने बियाह में नहीं नाचा जाओ ना, दूसरे के बराती जाए तो हुआँ खूब नाच लिहा। चार रोज से समझावत ही कि अपने शादी बियाह में धूमई न करा, नाचा कूदा ना। ऐसे पता लग जाए कि वो बताइ दे तो बरतियो तोहार छूट जाए, कैंसिल हो जाए। जानता है, गाँव देश के मनई हियाँ जरे वारे बहुत हैं। भेड़ मार देइहैं तो रह जाबे फिर। नचैन के चक्कर में पड़ा रहबे तू। चला जा, कपड़ा उपड़ा पहिना, उठा। छोड़ई। घर घर पिराई नउनिया त गोतिनी बोलाई, तौ गोतिनी बोलाई। छोड़ई चुटुकी मुनरिया त भरी गई सुपई, भरी गई सुपई हो। घर दुनिया त गोतिनी बोलाई, तौ गोतिनी बोलाई। गोतिनी सौ डेढ़ त मंगल गाई हो। अब एमे डिजाइन बा, ऐसे टिक्का लगा दे ना। हाँ, ये छू छू हो, छू बाबा। अरे हो गईली पूरा डेकोरेट बलम, अरे करिया ऊपर नीचे सेट बलम। ए बुआ। हाँ। कथी मौरो पहनबू, बरतिया निकरे, 3-4 बज गया है। अब अपने मम्मी कहा कि हमार का कहती जंजीर अंगूठी दे दे, तब हम मौर लगाउब, नहीं ना लगाउब, हम यहाँ लेहे खड़ी है। माई, इनके जौन नेग हुआ द्या चला। ले, ये जंजीर दे देते हैं, जब दुल्हन आ जाई तब अंगूठी देबै। दे दे तू अंगूठिया। एक चीज रखे रहबे ना, एक चीज ले ले। ले आओ दे। पहले पहिनबू, तैयार वैयार करा। ले आओ दे, ले रही, पहिन लेते, वैसे का कहा थी, लगाई देते इनके तैयार मौरा। वैयार कैला। ये तैयार हो गए, ले। ले, लगाई दे, ले आओ, दे भाभी हमारे। अबहीं नहीं? अबे कहूँ तो लगाई देते, अब दे कि। ले, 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 फिर अब मांगत यहाँ नहीं तो बाद में अब दे। जाए दे, तो पतोहू जैसे आई, वैसे हमारे अंगूठी दे दियो, ठीक है? हम सोचे उधारे रखे रहबे। नहीं, हम सब लेके जाब, हम का थी पहले ही तय करे रहे कि हमका चाहिए। चला, ठीक है, उठा बच्चा, भैया, चला। का बिट्टी? हाँ बाबू। मेहमान कहाँ गए? होइहैं कहूँ, एठी ना भाई, तो एठी नहीं देखा रहा। कब से हम नाती हमार तैयार है, जल्दी से सब पूरा काम फटाफट हो चाहिए, बारात चले चाहिए कि। गोहरावा फिर उनका, गोहरावा। मेहमान हो, ए मेहमान। हाँ बाबू। आवा यार भैया, मेहमान जौन है, का कहती, कहाँ बाटे, का करता है यार, देखा नाती तैयार बाटे। आवत है, आवत है। आवा, बैठावा, उठावा। चला, तैयारी करा, आवा। है ना, वो गोहरावे के पड़त है एक घंटा। गोहरावे का, तैयार होत रहे, कपड़ो नहीं पहन पाए, वैसे चला आवत बाटे। चला, ला, बैठावा, चला। चला, ठीक है, चला। हाँ। अरे यार, देखा है, गिर पड़े। एक बात बताई दी है, हमार याद रखे है ना? अरे, तहार याद है, टेंशन न ले। हाँ, नहीं भूल जा भाई। नहीं, चैनवा दे दे, अंगूठिया के ला बचा, चैनवा दीन। बाकी है? हाँ, भाभी दीन चैनवा। याद है ना? याद है हमारे सब, सब। हाँ, टेंशन न ले, कुछ। ये बदनिया है। अपन चालू करा सिस्टम, बजावा। चला। बजावा भाई यार। चला। नाचे चला यार, तो चले। चला। सांप बना दे, सांप ऐसे लहरा, लहरा क्यों करी है? लहरा, यही, यही, यही लहरा, यही, यही। अरे बस्तर बउने ना आए नागमणि। अरे, रुक जा। ए, रुका, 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 फोन आया, फोन आया, रुका, रुका, रुका। हाँ, हाँ। कहाँ से फोनवा आया है? अरे, वो तो हुआँ से फोन आवत बा। अरे, कहाँ से? लगत है पता करे बिना फोन करे, बारात निकली कि नहीं निकली। उठावा, उठावा। देर करा का, फोन अउबे करी बरे। सब जने बंद करा। सब जने बंद कर भैया। हेलो, हाँ भैया, हाँ, निकलत ही, निकलत ही। काहे? अरे बाप रे, अरे यार। का भा? अच्छा, ठीक है, ठीक, ठीक। ठीक है, ठीक, ठीक। का भा रे माँ? अरे बाबू, लड़किवा भाग गई। भाग गई? हाँ। ये मोरी बप्पा रे, अब हमार ठंडी कैसे कटी? ये मोरी बप्पा, इतना हम मूड़े पे कर्जा ले ले, दुल्हने हमार भाग गए रे, बाप रे। हम खेतों बाहर लग गए, यही बतावा। अब हम केका मुँह देखाउब पूरे गाँव के? इतना हम पूरा हमार तेल, पूरी व्यवस्था हम कइ डाए, टेंट वेंट के सब ऑर्डर दे डाए, बतावा रे बाप रे। अरे बाबू हो। का या? अब कैसे होई? का कैसे होई? अरे हमार चैनवा अंगुठिया दिया देता बाबू। अरे चैनवा अंगुठिया के चक्कर में तू पड़ा है। अरे यही बिना इतना रात दिन एक कइ दिन यार, रात रात भर जाग जाग करे। मेहमान ठीक करे, लेकिन हम पहिले कहत रहे कि हमहू के लिया चला, देखाई दे हुआँ लड़की कैसे बा, ओकर चाल चलन कैसे है, तो लिया गया, बिट्टी के लिया गया, और का कहत इनका लिया गया। दुल्हन का सोचा पुरनिया में नहीं बुढ़वा जाए कि हुआँ का करी। अरे जौने लालच से आए तो हमार ललचई खराब। अरे हमार पैसवा दिया है, हम सब चली यार, दूसरे पैसा। भैया नहीं निपटा, हम नहीं जानी कुछ। हाँ, दे पैसा दे। भैया तोहार पैसवा निपटाई दे कि यह देखा मेहमान जी मांगत है, अंगूठी मांगत है, मेहमान तू टेंशन ना रखा। यही हम दे दे यही बिट्टी का और अंगूठी जौन है फिर दे दे भाई। अरे टेंशन ले ले। अरे तोसे बड़ी टेंशन हमका है, तू खुदे हमारे कपारे पे कहा रिश्तेदार हो। कॉलर वालर पकड़ा जा रहा है, चली मनाई लेके आ, ये दिन भर बजाए बाजा और बाहर उधर तो का हुआ? मतलब हमका जिए ना देबे। अब का अरे जिया ठीक है, कैसे करे तू सब? ये बाप रे, हमार हियाँ पूरा करके गाँव मुँह दिखावे लाए नहीं, एक हफ्ता बाद हमका कहूँ मुँह मास्क लगा के चले के पड़े। बहुत चौकी उकी है। हाँ, हाँ। अरे भैया चुप रहता है यार, हियाँ देखा था बाबू हमरे धोती के नीचे लुंगी गायब हो गई। लुंगी गायब हो गए। तो का यार, यही लागा मिल जाए पैसा, जा, जा तू लोग अपन। चला, बस। जा, हम फोन पे चलावत है। हाँ, हाँ, हाँ। नंबर पर मालूम है ना भैया? हाँ, मालूम है। हाँ, मालूम। चलो हम फोन पे डलवा दिए पैसा। अरे हमार चैन हो। एक हमरे मुँह पे मुसीबत नाचत यहाँ। चैन मत दे दिए, हमार रोवा ना, रोवा ना। चैन मत दे। भैया हरे, बहुत मजा आया वीडियो में। और भाई, हमार लोग का तीसरा पार्ट आटे, और आप लोग कमेंट करें चौथा पार्ट के लिए। चौथा पार्ट में उनके दुलहिन हेर ढूंढ के भाई लियाई, इनके बियाह शादी कराई कि ना कराई। लेकिन एसी पहले भाई चैनल आप लोग सब्सक्राइब कइला, बहुत मजेदार वीडियो बनाईथ यार, लेकिन आप लोग सपोर्ट नहीं करता ना तो दिल टूट जाता भाई। आप लोग चैनलवा सब्सक्राइब कइला और वीडियो में कमेंटवा कइ दिया करा भैया हरे, कहाँ सबसे अच्छा लाग है आप लोग का। तो जल्दी जल्दी जा कमेंट बॉक्स में कमेंट करा और लाइक करा, शेयर करा और लोग में यार ई वीडियो सब लोग के दिखाओ कितना बेहतर वीडियो बना है। और भाई चौथे पार्ट के लिए आप लोग कमेंट करा कि दुलहिन हेर के लियाई कि ना लियाई, आपके ऊपर है। आप कमेंट करबे तो चौथा पार्ट हम लोग बनाई देब। चलो मजा ले, नेक्स्ट पार्ट में मिलित ही। जय हिंद, जय भारत।